ए, राहुल, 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 ई बता ते, ई बता, कैसन भौजी कहत रही, दू ठे मनई आए रहे। का? कैसन भौजी कहत रही, रस्तवा में दू ठे मनई बोलाए रही थे। भौजी कहत रहे, दू ठे मनई बोलाए रहे रस्तवा में। घरवा से। घरवा? ओनहू देश कमाई आग लगावल कथी ये लंगे सो लंगे। आज ओनहू के एको बाकी जगह ना छोड़े। ओनहू बौराए हैं। ये पूजा करी तब ओन्हे हम बतावत ही कि उनका देखा का नौबत करती। अब अहिना चलत ही उनके घरे। उ तांडव मचाई ना कहि दिया कहत रहे, तू न बिगड़ो। दारू पी के उनके बौराए, बौराए। हेलो, हाँ माई, का करत है? हाँ माई, इधर गेहूं वहूं काटे के बा, हम सोचत ही गेहूं वहूं ना काटी, हम चला आई घरे। यहाँ गेहूं काटे के हो जाई, घामे में गेहूं काटत काटत पूरा करिया हो जाई। और का, ऐसने घरे शादी करा देलू कि गेहूं काटे के बा, गेहूं काटा, सरसों काटा, चना मसूरी काटा, घामे घामे काम कर। अब ले दूसरे घर शादी करे रहतू, दूसरे जगह त कुल आई के नौकर करता। हाँ, ठीक बा, ठीक बा, मैं रखत ही, ठीक है, बहकाए के हम आइब एको दिन, ठीक बा, आई त हम रह लेब, रह के त फिर ओकर गेहूं वहूं काट दी, तब हम यहाँ आई, ठीक बा, ठीक, रखत ही। का हो? ओ, ई का करत रहलू हो तू? बैठबू पहिले, एकदम खड़ा होके, कैसन ऐसे में रील उल ना बनावत हू का? नाही बहिनी। अरे दे, सुनत त हई कि खूब मार रील बनावत हू, वीडियो बनावत हू, हमहू के बता दे तू, कौने थुआ बनत है? अरे बहिनी, रील आज त नाय बनाए है। आज ना बनाया? अच्छा, था। हमार दुल्हा गयल हन कत्ता उधर घूमत टहरत हन बहिनी। अच्छा, कौने काम से आऊ? आ हियाँ माई देश का आग लगावा। अच्छा, कौने काम से आए हो? अरे यार लालिया, कुछ काली तनी हाल चाल ले ले। अच्छा, हाल चाल ले आए हो? कहो ए। का हो? तोहार मनसेधुआ ना। हाँ। बड़ा घूम घूम उल्टा सीधा मार सबके कहत है, समझा ना सकत हो। नाही। हाँ, अबहीं तोके ना मालूम? नाही। जाए के घूम घूम गाँव गाँव उल्टा सीधा कुल मेहरारून के बोलत हन, कहत हन बहिनी। नाही, ऐसा हम आदमी थोड़ी है। अरे ऐसा है, पूछ लिहू। जाए के भाई हम देख के आवत रहो बगलिया में, पता नहीं का उल्टा सीधा, पता नहीं के के बोलत रहना, कहत रहना है, जानू? तो हम कुछ बोल रहा है? अरे बगलिया में जाए के देख ले तू ना, हम झूठ बोली तो हमार जिभिया जर जाए। अच्छा, तू अपने काने सुने रहलू है? हाँ, हमारे बगलिया में खड़ी रहे, जाए के देख लाई, बोलत हन। अब पूरा गाँव घूम घूम के ऐसा वही बोलत हन, कैसन बाटू। यही से कहीं कि कैसन आई आई कि हमें कहल करल हम उठका कि हई काम कर, हऊ काम कर, मतलब हम दिन भर गाय भैंस भय हई खटल करी, अउ अपने तन मेहरारून तर जाए जाए के मजाक करन, लाइन मारे, पटावे, जितना पैसी पैसा आवत हो उन्हन के ले जा ले जा देत हन। और हम जब कहत ही त हमके ना एके साड़ी लियावत बा, देखत हू बहिनी, ना एके साड़ी, ना एके बिंदी, ना लिपस्टिक, ना घरे में कुछ हइया है कि हम कतको चला जाए। केहू के ले जा ले जा देत हन का? सही कहत हो। काबू में करा, नहीं तो हाथे से निकल जाइए तोहार मनसेधू। ठीक बा, लेकिन जब बोलाइब अगर पूछा तो बतैबू ना? हाँ। हाँ ठीक बा, निहरकरिया मत, नाहीं कि बहकाई देही। नाही बहिनी, काहे बहकाई? जब बोलेबू खुद बताई, हम देखे रहे अपनी आँखी। अच्छा सुना, जाए के चुपचाप देखल करा, ठीक है? हाँ। का का करत है, अगर पकड़ लेना तो हमसे आके कुल बात कहल करा, ठीक है? ठीक है। चुपचाप बस देखल करा उन्हें, हाँ। तब हम उन्हें बतावत ही अच्छी तरह से। नदी गाड़ू धजरू के नाती मारत है, हम खटा खटा के हमके मुआ घलत है, ना नैहरे जाए के, ना कहीं जाए के, हिताई नताई कहीं ना आवा जाए देते हैं। कहत है जो गेहूं काट दे, सरसों काट दे, उनकर हम नौकर बना है का? उ जाए के टहर्रा मारा, लाइन मारा इनके उनके, हम जाए के तौन गेहूं काटी, सरसों काटी। हाँ, हमार ऐसन शरीर, हम जाई सरसों काटे, बतावा। अब बहिनी सुना, हम जात हईला, हमके तनी काम है। अपने आदमी के समझाए लिहू जानू। नहीं जानत हो कहीं केहू के उल्टा सीधा कहिया त महिला थाना में फंस जाई, जेल हो जाई। अच्छा ठीक बा, जा, लेकिन कौनो काला कंडी करी ना, हमें जरूर बतैया। लेकिन समझा लेनी बहिनी, तोरे हाथे से निकल जाइए तो बहुत बड़ी दिक्कत हो जाए अकेले पर। अब बहिनी तो हम जात ही हैं, तनी हमार बतिया ना ध्यान से गठियाए रहो। ठीक बा। नहीं बहुत पछतैबू, हमार काम समझाए बहिनी, समझा देती, देखू नहीं बहुत दिक्कत हो जाए। अच्छा, तो ई दिमाग लगाए हैं। अब देखा तो हम दिमाग का ताला कैसे तोड़त हैं। ये इस साल होली में दारू, ये पिए के बाद मेहरारू, लड़का बच्चा सब भूल जाब सारा। अरे मूड बनल बा होली में, ये होली। हाँ। अरे दुलहिन, ए दुलहिन, बड़ी एकदम पतलाई जाएगा कैसे तू इतना? हाँ? ए दुलहिन, कहाँ बा तू? बड़ा हथवा गोड़वा तो सरई होइ गया। ये होलिया में मजा मिलेला। अरे, अरे भैया। अरे का भौजी? तोहरे घरवा गए रहे ना, हाँ? तो तोहरे घरवा दूगो मनई आए बाटन। जाना, आ तोहार मेहररुआ लगत है बोलाए बाटे, बतियावत, आ तोहार मेहरारू बहुत हरामी है। का बा भौजी? तोहार मेहररुआ बहुत हरामी है, दू ठे मनई बोलाए है, बैठाए है घरा। हमार मेहररुआ हरामी है? हाँ, दू ठे मनई बोलाए है, घरा बैठाए, बतियावत है, पता नहीं का। भौजी, होई ऐ साल होली। तू खेलबू कि ना हमसे? अरे पहले जाए के घरा देखा, तोहार मेहररुआ पता नहीं कैसे बतियाए। भौजी, तू, हम तोहे का बताई, हमार मेहरारू ऐसे नाई बा। और जाए के देख ला घरा पहले, अखिया से देखबा तब ना। ए भौजी, तू, अच्छा तू भौजी। अरे, अरे, ठीक है, इतना ढंगलात बाटा, जाए के घरे अपन मेहरारू समारा। भौजी, तू अदिया। जा त अपन मेहरारू समारा, जा पहले घरवा देखा, वहीं जा समारा। ए भौजी, फालतू मत बोला। ना हमार मेहरारू। ये होलिया में मजा मिले, छरररा, छरररा। ए दुलही, कहाँ बाटू तू? पता? हाँ? पी के आया दहेज नाती, अरे, अरे, बाबू। पी के आवत है? पी के आवत है तू? चला तो हम बतावत ही। के कहा से पिए के? कौन पियास से होतिया? हाँ? ओकरे चक्कर में तू मारत है कि पूरा घर बर्बाद कर देत है? मारू मत, राव। हम गेहूं काटी, हम सरसों काटी, हम गधा है का? तू सवत के देख देख के जात है, लाइन मारा, दारू पी के आवत है, कुल दिन भर कमाई मारत है, पी मारत है। बात सुन, राहुल, राहुल दारू पियाए ना। राहुला, राहुला नदी गाड़ो के तो क्या जैसा लतियाई ना, अगर चहुब गई। राहुला, राहुला के अगर घरे चला गए ना तो नदी गाड़ो के ना उनके फूंक दे खड़ा बर जइहा। अपने तो घूमत है, उनकर बियाह ना भय है, तोहू के घुमावत है का? राहुला, हाँ? राहुला मत कर, नहीं चाप देब भाई। इतना बड़ा छिनरा उ हउआ, इसे तोहू छिनार और बनावत है। गांव भर के लाइन मरवावत है, उ लड़का देखा उनकर कहल के पे तोहे हम सुधारी, नदी गाड़ो तोहे सुधारी, बौरा गए है एकदम से, पगला गए। चुप रहना, हूर दम हमें, चला तोहे हम बतावत ही। अरे। कहाँ घबरा है, चला आवा पहले। अरे बाप रे बाप। चला ना, थूर दे, चला कायदे से, इधर आवा। अरे? ए, आज तो हम अच्छे, कैसे तो मारी आते हैं। अरे, ढेर गर्मी छीटे है, ढेर छीटे है गर्मी, हाँ? रुका, अभी ना लिया पानी। क्या? ई तू कौनो नदी गाड़ो के दारू नशा चढ़ गइल, सुते के भी हम सुतवावत ही। उठा, उठा, यहाँ से तुहन, और कहती उठ जा, इज्जत से उठ जा, जैसे कहती वैसे। ए, बोल मत, बोल मत। कथी उठबा कि नहीं? कथी बोल मत आज तक। कथी उठ जा आज। आज उठ जा, नहीं देखत है, बूटी बूटी काट दे, तोर कुल होली आज ना। हम सुतब होली में, आज सुतिए। तोर होली कुल हम बितवा देबे। होली 4 दिन है, आ तू पी के आज बौरात है। होली 10 दिन रहत, 10 दिन। आज पी के बौरात है, कथी उठबा कि ना? उठा बहुत जल्दी। ए, उठ के चला कायदे से। बोल मत, अथी कहाँ चली? आवा, आवा तो हम बतावत ही, आवा। आवा, यहीं बैठा। कहाँ ले जात है? यहीं बैठा कथी? कहाँ? कौन पियास है तुम्हारा? कौन पियास है? ए, राहुल, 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 ए बता ते, ए बता, कैसन भौजी कहत रही, दू ठे मनई आए रहे। का? कैसन भौजी कहत रही, रस्तवा में दू ठे मनई बोलाए रही थे। भौजी कहत रहे, दू ठे मनई बोलाए रहे रस्तवा में। घरवा। घरवा? ओनहु देश का माई आग लगावल करती है, लंगे सो लंगे। आज ओनहु के ओनहु बौराए हैं। ये पूजा करी तब ओन्हे हम बतावत ही। उनका देखा का नौबत करती है, बहिना चलत ही उनके घरे। उ तांडव मचाई ना कहि दिया, कहत रे, तू ना बिगाड़ो, दारू पी के एकदम से बौराए, बौराए है, हाँ? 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 आई का करते? और चार बाल्टी नहवाई का? कहाँ लेके आई है तै हमें? कहाँ लेके आई है? अबहिन पूछा था कहाँ लेके आई ही? हाँ? अब होश आ गई तोहरे? कौन पिया दरुइया? हाँ? राहुल, राहुल पियाए रहा। राहुल पियाए रहा? उठ के चला कायदे से घरे। उठ जा, मनई के तनी उठ जा। आ चलती आज माई के उनके देखत। हाँ? उठ के चला घरे, आज वो माई के हम खबर ले। आ यहीं बैठ के सोवा, आ चाहे जब मन तहन करा, आ जाके पार्वती जब माई ही ना, उनकर खबर लेके आवत ही। तब तोहार पूजा करे। ए, सुन, सुन। कहाँ गऊ हो पार्वती? खोलबू दरवाजा कि हम आई अंदर मा? पार्वती? का भल हो? का कहे रहू हमरे आदमी से? हैं? का भल बनी? हमरे आदमी से कहे रहू कि दू ठे मनई बोलाए रहे घरे, और हमसे आए के कहत रहू कि तोहार आदमिया लाइन मारत है, एन्ने ओन्ने बहुआत बोलत है, उन्हें समझा लेना तो महिला पुलिस में धरा जिए तो उनकर जमानत ना होई। हमसे ऐसे आग लगावत हो, हमरे आदमी से वैसे आग लगावत हो, हैं? नहीं बहनी, कहाँ आग लगाए तेरे मनई से? देश का माई तू बना हो, हैं? माई इहे कुल करत हो, काहे ना कहीं? इहे कुल करत हो? माई जिन का जानू? जानू कौन चीज, जानू कौन? देखा जवन देखे रहे, बता रहा, का लगावत है? उल्टी पल्ला मार के इहे काला कंडिये करत हुए रहने सोले। काहे छाती फाटी? काहे ना छाती फाटी? जा अपने आदमी संभर तू ना। अपने आदमी संभर तू ना तो काहे लंगे सोलंगे जाते? हाँ? नहीं लगा, चला पूछा, नहीं लगा। अगर आज के बाद सुने, अगर हम ए लंगे सो लंगे शिकायत करे, कितना देख लिया तो हम ऊ हाल करब, ऊ हाल करब, हाँ, जा, जा। कि कह दिया जा, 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 जा। आज के बाद ना हमरे दरवाजे लौकिया मत ना, हमरे आदमी के रास्ते पैरा लौकिया। अरे जा। सोच लिया, जा, जा करे हउ त। ना तो हम कुल देख लेबा। हाँ। तू देख लेबू तो हमरे हाथे में घी ना लाग बाटे। चला जा यहाँ से, इज्जत से, कायदे से चला जा। हमरे घर के चोरा अब काहे माई बना कर हाँ, करे दिन जा। हरारा जी चली जा, जा। काहे ना हराराई? हाँ? हमरे दुआरे का लोग जो तो एको नौबत ना छोड़ा। हाँ, जा। हे, गाना गावत है, भजन गावत है, ओन my के तो समझाए के आए है। अगर होली में अगर निकलला, घरे से बाहरे अगर कदम निकलला, तो मार के तोहार गोड़ और हाथ तोड़ के बैठा देब। भल्ले हम दवाई कराई तो ओसे का। आ राहुल के मन्ने कह दिया, हमरे दरवाजे लौके ना। अगर राहुल निकल गई ना, दरवाजे लौक गई ना, देखा उनकर का नौबत करीला। का कहे? का कही? अरे बड़ा तो इज्जतिया बनाया है, तो कहीं से कि कौन बेवड़ा पी के लोटल है? हैं? बेवड़ा भाई, राजा नहीं, है, राजा। राजा नहीं, राजा है। तोहरे जैसा राजा। मारत है तो यहाँ से वहाँ हंसत है, सो हंसी हंसे वाला काम का था, राजा बनत है, सकलियो बनाया है, शराबी नियर अपन शकल देखा पहिले। एक काम कर। का? ये चल होली में और एग रोल बना, एग रोल। एग रोल फिग रोल हम तोहर निकाल देब, ठीक है? कायदे से जवन नमक रोटी मिले ठूस के ई घरे में पड़ा रही है। अगर निकलना, अगर कुछ लिया बिदा ना तो देखा तोहर का हाल करब है। तै अपने मन के खाली करत है, जान ले। ऐसे पियब, ऐसे खाब, ऐसे मौज करब। ये दुनिया में खाली हाथ आई है, खाली हाथ चला जाए। जितना कहत है उतना तो सुन खाली। चलती फिर पियब।